चार बाल्टी दूध गार के दुदहरी में धइ दिया ई गरम होत ताई, लेकिन संझा भरे मइहाँ एक बूंद दुदहरी मइहाँ दूध ना बचे, सब पी जइहैं उठाए उठाए के। दूधवा तो पीते हैं, मलइयो सब जनी चटकइ जाती हैं। हाँ, तनिको मलइयो नाहीं छोड़तीन हैं। बटुली मांजे के एक जन का हिम्मत नाहीं परी है, वैसे दूध पी के ढरकाए दिहिन है। हाँ, नाहीं तो ई नाहीं कि लाओ मांज डारी। का करे के है, गर्ज तो हमार है ना, सोचिन है कि अइहैं बूढ़ा अब्बे मजबे करिहैं। भतार काटिन नहीं के, दूध पी पी, दही खाए खाए, मस्का खाए खाए, घिउ खाए खाए, दिया बनाए बनाए, सब जनी जाओ, कूलर चला चलाए के ओलराओ। सब जनी दूध पी पी बटुली ढनगाए देते हैं। हाँ, बूढ़ा भतार काटो मजबे करिहैं। अरे काउ कही, जाओ नानी लोग, तू सब हमार सास भई हो, हम तहार सबके सास ना होई। अरे बोली तो बेजा है, ना बोली तो बेजा है। अब्बे बोली तो टोला पड़ोस के चार जनी कहिहैं, "ओ देख, बुढ़िया बहुत खराब बा, पतोहियन कहिया जिए नाहीं दियत बा।" लेकिन भतार काटिन एक्को दिन देखे ना अइहैं कि पतोहिया कतनी गुण के हैं। हाँ? अगर हमरा रिस लागे तो सारा दूधवा गार के और सब बेच देबै। ये सब है अपने आँखी से देखे के ना पइहैं दूध और माठा। अरे बहिनी, बोली तो है, लेकिन डरियो लागत बा कि ऐसा ना हो कोनो सुनत हुए। जो कोनो सुनत हुए तो यहाँ पिछवे से हमार बड़ो उखाड़े लगिहैं। ए, जाने रहा बहिनी कि बुढ़ापी बेरा ई बोले बहुत खतरा है। हाँ, चली मांज के धई देई। हाँ, का करी, जब हमहिन का करे के तो। जब ले हमार बिटिया रही, तब ले सब टहल करत रही, दूधो गार लावे, धई दिए गरम हुए के ताई, फिर खाली हुए बटुली बटला मांज डारे, एक टहल हम्मे नाई करे के पड़त रहा। लेकिन जब से हमार बिट्टी गई, तब से कुल हमहिन का देखे के पड़त है। जब से हमार बच्ची गई, तब से हम हालो चाल नाई ले पाएन। का करी? अरे ये भतार काटिन एक एक बित्ता के मोबाइल लेके बैठी हैं, कि सुबह की कबो फोन लगाए दे हमरे बिटिया के लगे, और हम बतवा ली तनिका भर। बस खाली 24 घंटा वही अपने नैहरे ही हेलो हाय बाय करा करती हैं, कहूँ बहिनी के लगे, कहूँ दीदी के लगे, कहूँ नानी के लगे, कहूँ मौसी के लगे, हाँ, वही में घुसरी रहत हिन एक बित्ता के मोबाइल में यहाँ। हाँ? ए बहिनी, कौनो आवत तो नाई हईन, ना तो आई के हमार झोंटवा नोचै लागे। लागत है कि कुल सोवत है, कूलर पंखा चलाए चलाए के, हैं? और कूलर के आगे बहिनी तो हमार आवाज सुनाई ना पड़े। चली आज खूब जम के गरियाई लेई, हैं? नहीं तो मन के कम से कम अपने कुपुत तो निकार लेई, हैं? भले वो भतार काटिन ना सुनी है, लेकिन हमरे जियरा से तो निखरे। ए बहिनी, आजकल का पतोह है, पतोह ना या हुए, सास होई गई है, सास, हैं? हम्मे सबका छोड़ो, वो सब हमरे सबके खोपड़ी पाए के तांडव कराए। पाए लागी बुआ। अरे हमार भैया निबरू, खुश रहो भैया, खुश रहो। कैसे बहिरियाना भैया आज? अरे हे बुआ, बड़के भैया का बियाह परा है, वह नेवता लेके आए हैं। अरे भैया, का कहा, बड़के भतीजा के हमरे बियाह ठाना है। अरे, ई तो बहुत खुशी के बात है भैया, कहिया है बियाहवा? हे बुआ, अरे है करडवा दी था, यही में लिखा बाय, पतोहियन से पढ़वाई लिहाओ। अरे भैया, पतोहियन से तो पढ़ाई लेबै, तनिका तुहिन बताई दो कहिया बाय। अरे बुआ, अब कहाँ कै रोज रहि गवा, बिहान तेलवान है, और परौं भतवान है, और नरोचाई बारात। अच्छा, अच्छा भैया, तब तो बहुत बढ़िया है। अरे हे बुआ, बिहाने तुका आवे क है, सबेरे चली आयो। अरे भैया, काहे ना अइबै? अरे हम बिहान सबेरवे आई जाब, हाँ, एका कहे थोड़ा ना है। हो बुआ, ई तो केस भा देला देला मांजत हो, पतोहिया तहार नाई मजतिन का? अरे हमार भैया, पतोहिया तो मजते हैं, लेकिन पतोहियन के मांजाई हमरे मने नाई भावत बाय, यही सब अपने मांज डारी था। जनता है, पुरान चिरान मनई होई हम। ऐसे कही अपने भतीजवा से कि जो अपन पतोहियन से भदेली मांजे कहब, तो हमार झोटवे उखाड़ डारी हैं। हाँ? अब बुआ, यह लियो कार्डवा, और बिहान आइ जाओ, सब आइ गवा है, खाली तुही नाई पहुँचियो है वहीं। भैया से हम बताए ना कि कहिया है बियाहवा। अरे भैया, चिंता ना कर, हमहू बिहान पहुँच जाब। अच्छा बुआ, अब हम जाइत है, और बिहान टाइम से चली आयो, भैया से कह दो छोड़ दे हैं टाइम से। अरे भैया, बिहान तो हम आइन जाब टाइम से, लेकिन ऐसे तू कैसे जात हो? चलो तनिका चाय पानी पी लो तो वही लागे जाओ। अरे नाई नाई बुआ, बहुत देर होता है हम्मे, बहुत नेवता के बाटक है वहीं, जाए दियो, फिर कब आइब। नाई नाई भैया, यही में ना जाओ भाई, तुहे ढेर चले खाए, का जानी कहूँ खाए पिए सुतारे पाओ कि ना पाओ। हाँ, अब हम पतोहियन के यहाँ गोहराए दीत है, तुहे चाय नाश्ता करवाए दे हैं। तू परेशान ना हो बुआ, हम जाइत सब भौजी लोग से मिल लेबै, उसे चाय नाश्ता कइ के चला जाबै। ठीक बाय भैया, जाओ जाओ। अरे बहिनी, भतीजे के हमरे बियाह ठना है, और बढ़िया खूब सज बज के जाब यह जमाना यस, और बढ़िया डीजे बाजे, और बंदरियन खान हम खूब कूद कूद के नाचब। अरे भागो बहिनी, बटला सटला उधर बहाओ, हाँ, चली तनिका तैयारी करी, बिहान नैहरे जाए क है। भतीज हमार बढ़िया दुल्हा बने, और खूब झार झार के बन्ना गीत गाइब हम। ए बहिनी, आज हम्मे जाए के बाय नैहरे, और काम धंधा जाए अपने ऐसी तैसी मैया, हैं? पतोहिया के बलाई और कह दी हमें बढ़िया से सजाए धजाए दिया है। पतोहिया, अरे हे पतोहिया। का हुआ अम्मा? अरे तनिका हियाँ आवती हूँ, वहीं से का हुआ अम्मा, का लेके। आज तेलवान बाय, हम्मे अपने नैहरे जाए क है। ए अम्मा, तो बियाह परा है तो जातिउ नाई, बढ़िया जाओ पूड़ी उड़ी खाओ, रसगुल्ला रसगुल्ला काटो। हाँ, हमरे सबके ताई ला आयो। तो का ऐसा ही चली जाबै? ला अम्मा, बरवा तहार बांध देई, और दूसर धोती पहिर लियो, और का करे क है? ला अम्मा, कहाँ धरे हो चबिया? ला तोहरे बक्सा में से कुल सड़िया धोतिया निकाल के पैक कर देई, और पहिर लियो जाओ। हाँ नानी, जो हम्मे अपने पेटिया में से निकाले क हुआ धोतिया, तो का करे तुहैं गोहराइत? अरे वह पुराने जमाना वाला, पुरनिया वाला धोती पहिर के जाब हम अपने नैहरे? तब अम्मा, तब का पहिर के जाबो? सुनो, पहले हमरे बरवा मइहाँ डाई लगाई दो, बरवा हमार करिया होई जाए। हाँ, न तो सब पाक पाक बार लेके अपने नैहरे जाबे तो सब जनी काव कहिहैं, देखिहैं तो। हाँ? तनका यहाँ हमार बरवा पाक गवा है तो का हम बुढ़ाए गए हैं? अबहीं हम जवाने तो हैं। हाँ बूढ़ा, मुँह का आधा दाँत झरि गवा है, हैं? बार कुल पाक गवा है, और कहती है, "अबहीं हम जवाने हैं।" कौने अलग से तू जवान है यू? अब बरवा बांध देई, और धोतिया अपन बदल लियो, और चली जाओ। कहो नानी, अब तोहरे नैहरे बियाह परा हुआ तो ऐसे चली जातिउ, हैं? अब 10-5 हजार का लहंगा पहिरतिउ, हैं? और ब्यूटी पार्लर जातिउ, बड़ा बड़ा बारे मइहाँ का जनी कौन फुलरी फुलरा लगवतिउ, हैं? सज धज के तब जातिउ। हमरे भतीजे के बियाह ठाना है, कहते तनके सजाए बजाए दियो तो कहती है वैसे चली जाओ। पाए मार के जाओ, पहले मेहंदी लेके आओ करिया वाला, हमार बार रंग, और ओकरे बाद में जौन अपने बक्सा मइहाँ बढ़िया से बढ़िया लहंगा हुए, कुल हम्मे ताई उठा लेके आओ। तीन चार लहंगा हम्मे दे दियो, जय रुआ रहबे तय रोज हम लहंगवा पहिरब। हाँ? और भतवा दिना कौन रसम हुअत बा? ओ, अरे, हल्दी वाला रसम। हाँ, तो हमें एक ठो पियर पियर लहंगा दे दियो, हम हल्दी के दिन पियर पियर लहंगा पहिरब। अरे मोरे बहिनी रे बहिनी, हल्दी के दिन ये पियर पियर लहंगा पहिरी है। जाओ बुढ़न चा, बुढ़ापी बेरी तोहरे और शौक चढ़ान बाय। फिर तो हम बूढ़ कहू भतार काटो। अरे तू 30 साल का हयू, तो हम 55 साल का हन, अतना अंतर तो है। अखिया से हमरे भले नाहीं देखात बाय, लेकिन हम बूढ़ नाहीं होई गए हैं। हाँ? पाए मार के चली जाओ और अपने पेटी में से कुल लहंगा निकाल लेके आओ और हम पहिरी और सज बज के अपने नैहरे जाई और डीजे बाजे तो बढ़िया कूद कूद के हम नाचब। आओ बुढ़न चा, बुढ़ापी बेरी इन्हों के काजे का शौक चढ़ी है। जाई बहिनी इनका मेकअप सैकअप कई देई, नहीं तो हमार जीव खाई जइहैं। बताओ ले हाल बहिनी, अबहीं हम 55 साल का हन, मानी था कि हमरे बिटिया बेटवा है, नाती पोता है, बिटियन के लड़के बिटिया है, तो का हम बुढ़ाई गयन? चलो बहिनी, हम मानित है कि हम बुढ़ाइन गयन तनिका, तो का हमार शौकियो बुढ़ाई गए? लेकिन ये हमरे नानी लोग हमार सिंगरवा देख के जरा करती हैं, या नहीं तो। ले लिया अम्मा, यही वहाँ पियर की सड़िया है, यह पहिर लिहो हरदी एक दिना। ओहो, उ लहंगवा का किहू, जौन करवा चौथिया दिना पहिरे रहिउ? अरे अम्मा, उ लई गए रहे अपने नैहरे, तो हमार बहिनिया आए रही, कही दीदी बहुत नीक लागत बा, तो वही कहिया दई दिहन ना, वह लिहा गए। कहो भतार काटो, बेटा हमार कमाए कमाए के तुहे दियत बा, तो तू लई जाए के नैहरे सप्लाई करती हयू। अब्बे हमार बिटिया मांगे हुआ, तो तहार मुँह टियर हो जात, तो ना कहे होतिउ कि लई जाओ बिट्टी पहिर के चली जाओ। अब कहो नानी, बहिन एक्के आखर मांगे, सो का जुरते निकाल के दे दिहू। ले जा कहीं लागे, हैं? सब हरदी के दिने लहंगा पहिरे, और ये भतार काटो हम्मे साड़ी दिया थी पहिरे के ताई। बूढ़ा नाही तो, आ सत्यानाश होई जाए, हैं? बुढ़ाई गई है, दाँत झड़ गवा, लेकिन यस शौक चढ़ान बा इनके। अरे इन्हें का जनी के लखे सज बजले हैं तो, हैं? या मनई बिटेहनी कहिया लखत है, लौंडा लफाड़ी जौन है कि इन्हें लखी है, बूढ़ा कहिया पाक पाक बार ली हैं। तो अकेल हैं, दुनिया के हमरे जीव का टहल बाय। हाँ, वो दोनों जनी खेते गए हैं और ये मारे हिन हमार नरक किहा हैं। का रे, तोहरे गोड़वा में जाता बांध उठा है, जल्दी जाए ना पइबा। अरे हमें दियर हुअत बाय। अरे बहिनी, हम रोज ही 4-5 बजे उठत रहे, लेकिन आज हम 2-3 बजे उठ गए हैं कि जौने से कुल टहल कई के हाली से तैयार होई जाई और चली जाई नैहरे। लेकिन ई हमार पतुआ हमें सजौते बजावत नाई है। अब बस माई कही था कि ले आओ तनिका डाई वाई हमरे बारे में लगाई दे, हाँ, रंग जाए बार हमार, हाँ, लहंगा वहंगा पहिराई दे, हाँ, और तनिका लिपिस्टिक उपिस्टिक लगाई दे, काने वाने में झाला बाला पहिराई दे, लेकिन नाई, यक काम ऐसे नाई सपरत बाय। ले लिया बूढ़ा, हाँ, दुई चार लहंगा और लान है, लियो, जे रोज रहो ते रोज पहिराओ, लियो, नाचो खूब डीजे पई, हाँ, लियो, ये मेर मेर के साड़ियो है, मन के तो यहो पहिर लिहो। अब मेर मेर के बढ़िया साड़ी लेके आयु है और लहंगा मेर मेर के। करे दुल्हनिया, उ लहंगा तो लइबे ना किहू जौन तोहे सबसे भारी रहा। का पहिर के हम बरतिया विदा करब? हाँ अम्मा, बुढ़ापी बेरा बौरानी हयू, उतना वजन लहंगा पहिर लेबो ना, तो करहिया तोहार लफ जाए, उठी ना पइबो तू। दो भतार काटी, त फिर हमारी ईर्खा करे लाग, हैं? डरात होबो, तू दिए ना चाहत होबो, यह सोचत होबो कि जब हम बूढ़ा दे देबे लहंगा पहिर ले हैं, तो कहूँ हमसे ज्यादा ना सुंदर लागे लागे। हाँ? पाए मार के वह लहंगा लाए के हमें पहिराई दियो ना, तो फिर ठीक है ना खाए। देखत है बहिनी, अब इनके लहंगा पहिरे के उमर है? अरे लहंगा वाली साड़ी दइ दिहन कि लइ जाओ पहिरो, हाँ? अब कहूँ राही बाटी में लहंगा पहिर के या गिर पड़े तो गोड़ हाथ टूट जाए, बुढ़ापी बेरी ना इनके हड्डियो ना जुड़े। और जो कहूँ बहिनी मर मुराई जइहैं तो बियाह गवन सब परे रह जाए, इनके तेरही बरखी का इंतजाम करे के पड़े। काउ कहियो रे घूंघटहिया, काउ कहियो? हमार तेरही बरखी तू करबो? अरे तहार तेरही बरखी कइ देई हम, तहार मर्दनिया कइ देई। अबहीं 55 साल का हयनी, और हमार तेरही बरखी तू करे लागिउ? भाई हमार कवन उमर होइ गवा है, आय? मरे वाला उमर है? अबहीं तो हम जवाने हयनी। खा लियो अम्मा, ई कुल धरा, और हम जाई तो उ लहंगा ले अइबै। जब जाता हयो तो बेगियो लायो खूब बढ़िया के। अरे जब लहंगवा पहिरबे तो बेगियो तो टंगबे। जा बुढ़ा, तहार सत्यानाश हो जाए, मारे है हमें नचनी नाच नचाए हयो। ए बहिनी, इन्हें सबका कहूँ जाए क होत है, तो यही मेर सज बज के जइहें डेंट पेंट से बेग वेग टांग के कि चार चार लवंडे गिर गिर परत है। अरे बहिनी, जब हम जाइत है नैहरे, कहित तनका पर सजाए बजाए दियो, तो ये नानी लोग मर मर जाती हैं, हाँ नहीं तो। ले लो अम्मा, यही बेगिया, यही में कुल कपड़ा अपन धइ लियो। रे पतोहिया, ई कवन झोरा लइके आई बाय रे? वह पुरानका, आय? ई हम ना ले जाबे, जा दूसर लइके आओ। हैं? अपना सब जाते हैं तो चमक धमक वाला लइके जाते हैं, और हम ई पुरानका दियत हैं। जा बूढ़ा, हैं, कुल तारन मारे हैं दौड़ाए दौड़ाए के हमार गोड़ पिरवाए दियत हैं। तो बुढ़ापी बेरा काजी कौन शौक चरान है। अले लियो देखो, ई भले बाय। अरे, यइसे तो हम कहत रहन। हाँ, बढ़िया मोती स्टोन लाग है, लक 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 चमकत बाय। हाँ, मेकअप के सामान ले आओ और हाली से हमें लहंगा उहंगा पहिराए के सजाए बजाए दे। लियो अम्मा, तुहन तैयार कइ दिहन, हाँ? और लियो अपन बेग और जाओ अपने नैहरे, हम पाए छुट्टी। बेरन से तोहरे महा बाझी है ना भाई, घर के एको टहल के नाई पायन है, सब वैसे परा है। अरे पतोहिया, अब तो हम जाते हैं, कुल भीड़ खत्म होइ जाए, हाँ, करते नाई टहलापन। लेकिन ई बताओ रे पतोहिया, हम नीक लागित है कि नाई? ये बूढ़ा, नीक तो लगता है, एकदम लल्लन टाप लागत है कि आज दो चार लौंडा तुहें लइके फरारा होइ जइहैं। हाँ? ए झिनकी, तू एकदम सही कहती है, अम्मा एकदम लल्लन टाप लागती है। लागत है बूढ़ा कि अब तू बुढ़ऊ का पुछबो ना करबो। हाँ, हाँ, अम्मा, आज तो तू पूरा लौंडा लइके फरार होइ जाबो। अरे झिनकी, अतना बढ़िया लहंगा पहिराए हो बूढ़ा के ये जमाना वाला, तो बरवा काहे नाई रंगियो? बरवा रंग देती तनिका। अरे हाँ बहिनी, तनिका और लौंडिया होइ जातिन बूढ़ा। हाँ बहिनी, अतना मेकअप पहिया एक्के दू लौंडा लइके भागी हैं, और बरवा रंग दिया होतियो, तो 10-12 लौंडा लइके भाग जाते बूढ़ा का। हाँ? ए मोटकी, त ई बताओ कि तू सब जनी हमार मजाक उड़ावती हयो कि बखान करती हो, हमें कुछ समझ में नाई आवत। ए बूढ़ा, तू कुछ ना समझा तब्बे ठीक है। अम्मा काहे तहार सही सब बुराई करी है, बखान तो करत ही है। ए अम्मा, तू का बौरान है, ए बुढ़ापी मइहाँ, आ? जुलवा बघारे हयो। मोटको, तू हमें बूढ़ कहियो? अबहीं हम बूढ़ ना हन, 55 साल के हयन। अबहीं हम जवाने हन, तू सब जनी हमें बूढ़ ना कहा, बताए दीत है। अरे हमार अम्मा, हम सब तो भुलाए गए रहन, तू तो अबहीं जवाने हयू। हाँ बहिनी, बूढ़ तो हम सब होई गयन। बालों जैसा बाल नहीं है, डाई का मन करता है। बालों जैसा बाल नहीं है, डाई का मन करता है। अरे हे बूढ़ा, गोबर लगाइला, फिर ना अइहै जवानी। हाँ? अरे हे बूढ़ा, गोबर लगाइला, फिर ना अइहै जवानी। जा भतार काटिन लुआग, तोहे तीनों जन के जाती, हम अब नैहरे जाबे ना करबे अपने भतीजे के बियाहे मइहाँ। नानी लुआग, अब हम नेउतवा करे ना जाब, ना जाब हम नेउता करे। हे अम्मा हे, ज्यादा जोर ना बोलो, ना तो दतवा तहार हिल जाए। ए मोटका, चाहे मार दतवा हिल जाए, चाहे खोपड़िया हिल जाए, तुहसे कौन मतलब है? ए, तोहरे भतारे जाती तो और हमार दुर्दशा बाय। कहन भैया हमार एक ठो चौभरिया हिल गए बाय, तनका चलो उखुरवा के दूसर चौभर लगवाए दियो, लेकिन वो भगवती का लूटा हमें लइके नाई गए। ओका भगवती माई हंगाए लइ जाए, एक्को चौभर हमार बची नाई है, हैं? कुल गिर गवा। ए बुढ़ंचा, जब तहार एक्को चौभर नाई बचा है, तब ई दशा है, जो तहार एक्को चौभर बचा हुआ तो पता नाई तू का करती हो। अरे जीजी, तब तो बूढ़ा दिन दहाड़े न उड़ जाती, हम सब जानिन न पाइत।